जाने घाम बड़ा जोर होई गए, ऐसन काहे लागत बाटे जैसे दिन निकल गए दिन। आ का करे के बाटे, रात भर तो रजाई छोड़वल होत रहा, सूत नाई पायन, अब यह जुनिया सूतब उठब नाई, हाँ नाही तो। अरे हमार दादा हो दादा, सूरजवा तो हे चढ़ी गए। अब देखा यह बहिनी लोग, उठी नाई क्यों कई क्यों जानी, जैसे ही लागत बाटे रात के बेहोशी के दवाई खाए हई, बेहोश होए पड़ी हई। झरिया जाए बड़की जिज्जी सूती हई, आ जाओ, हम नाई उठब उठब, हाँ नाही तब चाहे आज चाह पानी बनाए चाहे ना बनाए, रात भर रजाई छोड़वल किहा बाटी, जब ओढ़ लियो रजाई तो लइका जइहा भागी जइहा, जैसा ही लागत बाटे कि मने निरहे के इन्हीं लोगन के रजाई बाटे, हमरे नाई है, बस हम सहेज के रखे बाटे, निकरबे करब जे ज्यादा ठंडी पड़ी। ये बहिनी लोग भैया लोग है, बड़की जिज्जी नाई उठी है, दखिनाहो नाई उठी है, गुठला बहिनी परी बाटी सूती हई, तो हमहू नाई उठब। हाँ, हमहू जाइत बाटे, तनी निसुही मार के सूती जाबे, ताकि केहू को भनक ना पड़े कि हम जागी रहन फिर से सूती हयन। हैं, काम वाम करे के जियरा नाई कहत बाटे। एक तो नेताइन लोगन के बनाए बनाए खवावो, अब कत्थू ना हो, ना नाम के ना निशान के। जवन होई तवन देखा जाई आगे, हमार बड़की जिज्जी कुल संभारी ली है कुल। हाँ, चाहे बूढ़ा नहीं बुढ़ऊ आई जाए। कहा बहिनी, सुबेर होई गए का? घाम लागत बाटे मुँहा पे। हाँ, मुँह हमार लाल लाल होई गए बाटे, जैसे ही लागत है कितना जोर घाम निकरी गए है। अरे हमार दादा हो दादा, सबियारा होई गए। आ ई देखो सब जनी का नाक कैसे बाजत बाटे, जैसे ही भुआपू बजावे भुआपू। चलो अच्छा बाटे, हमरे ललका जिज्जी के, हमरे बड़की जिज्जी के नाक बाजत बाटे, गुठुला बहिन के नाई बाजत है। चलो अच्छा, कम से कम एक जनी के तो नाई बाजत है। सबके सब नाक बजाए बजाए कुंभकर्ण के नानी भयबा बाटी, आ सूती हई, ई नाई सोचत हई कि उठ जाई, उठी। हम नाई उठब, भले घर के छोट पतोह होई, लेकिन होई पतुआ हो। जे दोनों पतोहिया बड़वर की सूती हई, तो हमहू सूतब, हमहू। हाँ। आ का गुठला बहिनी नाक कटाई दियो हमार? हम तो सोचत रहन तोहर नकिए ना बाजत, लेकिन तोहरो नाक बाजत है। हाँ, अब समझने अब कि रतिया के रजइया जौन ओढ़े रहन, कहाँ गए बाटे? जब तू ओढ़ के सूती है, रात के रजाई हमार छोड़ लिहू, छोड़। ई ना सोचा तोहरे लोग कि हमरे लगे रजाई नहीं बाटे, बस अस्कत के मारा निकाले तो नहीं है। हमारो रजाई रखा बाटे, उहा मोट के रजाई, हाँ, गुलगुल रुई वाला। जीजी, हे बड़की जीजी, उठाओ, सबियारा होई गए जीजी। आ का दखिनही सूते देते रे। हाँ, एक तो रात भर सूते नहीं बाटेन, इतना ठंडी लागत रहा, ऊपर से तहू नहीं सूते देत बाटे। जब से नंदिया गए बाटी, तब भर सुकून बाटे, जीव में जीव लागत बाटे। यह बुढ़िया चली जाए घर से तो और सुकून से सूता जाई। हाँ, ताकि आज निदिया पूरा होई गए है, जौन थोड़ा बहुत बचा बाटे, बुढ़ियन के जाए के बाद पूरा होई जाई। ये हमारी जीजी, नंदियन के जाए खुशी में तनी गच बाटियो कि तुहे यह नहीं मालूम कि घाम होई गा बाटे, घाम। अतना तड़तड़ घाम निकरा बाटे कि अब का तुहे बताई। और रात भर ठंडी लाग बाटे, बटुरी रही, लेकिन नंदियन के जा खुशी में ना तोहरे ठंडी का एहसास नहीं है। आ सूती जाती भला भाई, हाँ, तू परेशान के गफई के बाटी, का चाहत ही? उठ के ही दुनिया से नाची हार बहार। हम्मई का करे के बाटे, जब घर के बड़की पतोहिया यस बाटी, तो हमरा तो छोट होई छोट। जब तोहरे लोग यस करबो, तो हमहू पिछुआ वैसे करबे। हाँ, हम तो जाइत बाटे सूती जाब, जब बूढ़ा कुछ बोलिहे, तो तुही के आगे ढकेलब कि पूछा हमरे बड़की जीजी से, नहीं कहे रही सूती जाओ। हरे राम, हरे राम, हरे कृष्णा, हरे हरे, हरे राम, हरे राम, हरे कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, हरे कृष्णा, हरे हरे। ऐसा ही तो हमार सुनरैया कुछ ज्यादा ही बढ़त बाटे बहिनी लोग। ऐसन हम्मई लागत बाटे जैसे हम बुढ़ाई तो नाई है, जवान होइत बाटे जवान। हाँ, देखत बाटी कतनी गोरहर होई गयन। देखत ही बहिनी लोग, अखियौ चमकत है हमार, आ नकिया के नथुनिया देखा जैसे ही चम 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 चमकत बाटे। अरे का बताई, खुश तो बहुत बाटेन। आओ, रूपमती के दोनों बिटिया घर से चली गई, अब हम्मन के राज होई, हम्मन के। हम्मन के बीच में बहुत काटा बनत रही, भतारी काटव लोग। लेकिन बहिनी लोग, दिन हमरे कपारी पे चढ़ी गए। ई चंपवा बसंतिया के भौजाई जवन बाटी रूपमती के पतोहिए, आ गुठुली जवन है, देखाई नाई पड़त है, न नाश्ता न पानी, कहाँ चली गई दादा, कहूँ बह बिलाई तब नाई गई। हाँ? वैसा बहिनी लोग, भैया लोग, हम्मई का करे के बाटे, चाहे बही जाए, चाहे बिलाई जाए, भतारी काटो लोग, ओनहु लोग कम्मे नाई बाटी, हम्मन के सुख से जिए खाए नाई देती। मानी तो बाटे, कौनो हमारी घर दुआर नाई हुए, लेकिन रूपमती मानत जानत ही, अपने जनवा से ज्यादा हम्मन के मानत जानत है, तो पतोहियन के इज्जत करे के चाही ना। जब पतोहिया हम्मन के इज्जत नाई करी है, तो पतोहियन के जान से मार दियब, जान से। वाह, वह रूपमती के बिटिया लोग, पतोहा लोग, टंगरी फैलाए फैलाए परी ही, आ दिन कपारी पर चढ़ी गए है। रुकि जाओ, रुकि जा भतारी काटो, तोहरे लोगन के सास त नाई होई, लेकिन सासत जरूर होई, सासत। बोलाई त बाटे, बोलाई त बाटे रूपमतिया के, आ चरबिया अगुरवाई त बाटे। बहुत तोहरे लोगन के चरबी चढ़ा बाटे ना। बहिनी लोग, भैया लोग, बिटियवन के तो घर से निकरवाई दिहे बाटेन। अब बारी बाटे पतोहियन के, पतोहियन के बारी हुए अब की। आवा, आवा रूपमती, आवा, अपने आँखी से देखवा, आवा। अरे सखी, लेकिन बतैबू कहाँ लइके जाती हो सखी? लाठी लइला, लाठी, आ एक ठो बाल्टी में पानी लइ लियाओ। आ चला, चला देखा तोहरे पतोहिया का, तोहरे बिटिया के लीला, चला। देख लियो रूपमती, देख लियो, अपने आँखी से देख लियो, अपने बिटिया के, अपने पतोहन के लीला। अरे बिटिया तो चलो हई, पेटा से हई त बिटिया सूती हई त कौनो बात नाई। ये निकल लोग बिटिया के दाज दी है, हैं? तनिक भर तुहू से नाई डराती। राम, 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 राम। ऐसन दिन देखे से पहिले रूपमती, तू आन्हर होई जाती तब नीक रहत। हे नाही तब देखत हई रूपमती तोहरे बिटिया पतोहा का चाल और लीला। ऐसन लागत बाटे जैसे तू घर का नौकरानी हुआ, अन्हरे घर का महारानी हुआ। अब चुपाई जाओ, तोहरा दोनों जनी एकदम चुपाई जाओ। यह मटका उकाई ना, मारी के हम गोड़ तूर देबै आज ही पलटा से। भतारी काटो अपना त बिगड़ी ही, संघरी संघरी हमरे तीनों बिटिया पतोहा के बिगाड़े बाटी। मोटा गदरा भैंसी अब हऊ दऊ, तुम्हें त मारे ब्याज मरिया भरिया कए। रुकाओ। अरे दादा रे दादा, मारी का करिहैया तूर दिही, बूढ़ऊ टूढ़ऊ तूर दिही। काहे मारियो हा? काहे मारियो? भतारी काटा बहिन करिहैया तूरा बाटन। अब की कपरिया फोरब कपरिया। जानू कि नहीं? हमसे बाजा भरना। हे नाही ताऊ, मने देखा, इहे देखा, दादा रे दादा, दिन हे निकरी आए। हमरिया बिटिया पतोहा के सुताया बाटी भतारी काटी। यही देखी देखा, यही देखी देखा, कुल मन भर भर बाटी। तोरे चरबिया वगैरह पहिले रे मोट गदरी। कही तो है बूढ़ऊ टूढ़ऊ, अपने सखी के चढ़ावे पे ढेर ना चढ़ाऊ, नहीं जानत नहीं बाटी हम तोहरे सीना पे चढ़ी के तुहे हम सबक सिखाइब। हाँ नाही तो बहुत अपने सखी वाली करत बाटी ना, तोहरा सखी लोगन के कचकुचवा नियन जौन आँख बाटे ना ताकत रहती कचकुचवा नियन, यानी के लोगन के आँख फोर फोर तोहरे हाथ में रख देब निकारी निकारी। मने बहिनी लोग भैया लोग लागत बाटे बुढ़िया आई गए। अरे दादा रे दादा, बुढ़िया आई गा बाटे। अब का होई दादा, का होई? कहूँ हमरन के न मारे एक एक पलटा। हम काहे डराई बहिनी लोग भैया लोग, हमार बड़की जिज्जी कुल संभारी ली है कुल। हाँ, हमरे बड़की जिज्जी के ना केहू के डर नाई बाटे, चाहे बूढ़ा हुए, चाहे बूढ़ा के नानी आई जाए। हाँ, हमरा तो बेफिकिर बाटे न बेफिकिर। या काम करा बूढ़ऊ, जल्दी से, जल्दी से हम पाँच तक गिनित बाटे, 9, 2, 11 होई जाओ। नहीं जानत नहीं बाटी जो हमार कपार खसका, तो तुम्हें मार मार ही खसकाई बे अच्छे से। हाँ, आ ललकी दखिनाही तो बुरा बोलिउ ना, हमार वन्हरे देउरान हुए, तो वन्हरे पहिले वन्हन के लगे जास, पहिले हमसे निपटाओ, हमसे। तोरे सामने, तोरे आँखी के सामने, तोरे ललकी दखिनहिया के ही पलटवे पलटा मारब चाहे दिया खली है। अरे तू मारी के देखावा, मारी के देखावा, खाली हथवा छुआई दो, अब्बे देखो हथवा ईठ दी। का रे मोटकी पतोहिया जाए नहीं देते, अपने बुढ़िया के जाए नहीं देते, वन्हन के चक्कर में बते पिटी जाबे। पकड़, पकड़, तोहरे लोगन के चियचा अब्बे हम दबाई देबै। जेतने नहीं बोली तो बाटे हमार नानी, हमार माई ना बने लागउ। वन्हरे देउरान कम, बहिन ज्यादा ही हमारी। त ज्यादा उन्हन के बीच में पड़े के कोशिश करबू ना त टंगरी फाड़ फाड़ देब, जानिउ कि नहीं? आ तू बूढ़ऊ टूढ़ऊ, जौनी तोहर सखी लोग बाटी ना, पठी लोग, इनके लोगन के संझा मलाइका हमरे नजरिया से दूर होई जाओ, ओझल होई जा हमरे नजरिया से। नहीं जानत नहीं बाटिउ, मार